अरे मोरे माई, त अबहीं घोड़ा बीछ के सोवत है इतना देरी ला, आज रिजल्ट आवे वाला तोहार न। मुलायम, उठ। रिजल्टवा सुने के बाद तोका मिर्गी ना आवे, हम बड़े टेंशन में हई। जब देखा तब तोहे मिर्गी। कहत रहे खटिया बदल ले, टुटही खटिया पे सोवत है। आज ही आए का रिजल्ट? आज ही नहीं आए, आज 15 तारीख है, आज रिजल्ट आवे वाला रहा। हमें तो उम्मीद ना लखात कि हमार रिजल्ट मतलब पास हो जाबे। काउ तोहार उम्मीद बा, कैसे पास होइ जाए? भगवान के दया से बियाह होइ जाए तोहार, एटलीस्ट डिग्री होइ जाए। जहाँ देखुआरी करावे जाए, तुही तोहरे मिर्गी आवे लागत है। नाक जिन कटाया है, बहुत उम्मीद से है यहाँ दाई। पेपरवा कायदे से ग रहा कि नाई तोहार? पेपरवा हमें लागत है फिक्स ना है। काउ लागत है? करत हूँ यहीं बैठ के? अरे देखत ना, यह पसरा है ना बैठा, कहू आज रिजल्ट आए। एकर रिजल्ट आवे वाला बा। उहे तो। ए जा, हमार उम्मीद ना लागत कि हम पास हो जाबे। उम्मीद, उम्मीद करे इनकर हन। सरऊ कुछ ना लागत, उठाई जूता अब आए सरऊ, शुभ शुभ बोला। अब हाँ ऐसे बोलता है, अब हाँ रिजल्ट 3 साल से फेल होत है। हाँ। अब ये राखी कहत है उम्मीद ना आइबे। काउ करबे ते अपने जिंदगी में? हम तो सोचत सरऊ बुढ़ान जाता है, कैसे होता कि पास होई जे सोचत है बियाह सिया कहीं खटाई। हाँ, कैसे देखुआरी करावत रहे तो गायन वही कहे हमें कोला लाग बा, पादई लागेन, मारे नकुरा कटा के धई देन उहू। तीन दाएं परदेस जाए जाए भाग गया, तीन दाएं फेल होत। जब फेल होए सार कहे अब निकाल दे जीजा, अब लिखा गलती से पास हो जाए तो एका जवन मिर्गी आए कि एका समारोह बिन चार जने चाहिए। आवा चला रिजल्टवा देख ली। जब जाने से परीक्षा होए वाला, बस 3 महीने परीक्षा रहा तब भाग गए। जंगरऊ चोर हैं ससुर, पढ़ाऊ में नहीं तेज हैं। बर्तन नहीं मजी ही है। अब मोबाइल लिए के देखा रिजल्ट आवता कि नहीं। एका लिया के चलावा रिजल्टवा देखी आई। कहाँ रिजल्टवा देखी आई? अब मोबाइल ये दिखाई जात है। अच्छा। नेटा पे आई जाए। कुल आई जाए अम्मन? हाँ, यही पे बा इनकर रोल नंबर जानत है? एक काम कर। एकरे सारे के रोल नंबर उन्हें याद होए। प्रवेश पत्र में लिखा होए, जो लेके आओ, आवे वाला बा, भाग यहीं से। चला, आवा तनी, चली चाय वाय पी। एकदम बरधा है ने, सही में। ए, हमें तो लागत ना उ पास हो जाए। पता नहीं पास हो जाए। काहे कि कॉपी भर दे हन, कहते ही रहन, और कॉपी भरे हन तो पास हो ही जाई। 3 साल से दिखाता, आज राखी वाली बाकी बा। लेकिन हम सोचत ही कैसे वो पास हो जाई ना, यहाँ तक बियाह सेट होए, आए भौजाई मऊक बनाए खिया, समय सुखी मिले नहीं हरे। तोहार भाई 3 साल से फेल होत ले, अब हमार बहिन जब पास होए तो कहबो कि कै परसेंट आई, कै परसेंट आई, परसेंट देखबो। अपने के दानी खाली ई सोचत अब नाक जिन कटवाया। ए बहुत सुनावत हन हमें बोल बोल, समझा ना, इतना हमें करेजा में लागत है, का बताई। और जहाँ फेल भया तू, तो ये हमें जिए न देही। हम भौकाल मार दे हई। ससुरे में कहीं ना आए, इनकरे माऊ बाबू से भाई हमार मजे के नंबर लिया है, फेंके है। सोचत है कैसे पास हो जही, बियाह शादी कई के हटाई देबे, एक मेहरारू लिए ही, रोज बनवत खियावत हऊ, यहीं परा हन, अपन जही लिया के। परदेस परदेस कमाई, जब जही कमाए भाग भाग आवत हैं 2-2 महीने में कूद कूद। का कही जाए, महू बहुत परेशान है। लियावा देखी तब से रिजल्टवा आई बा कि नहीं। देखा, एकर रोल नंबरवा लिखे 22। नेटा ही ना आई, एमन सिम ही ना आई बा, कैसे 22 लिखा है? रुका, एमन चले। से रोल नंबर देख लिया, पास हो ही जाए उ। सो हेलो गाइस, तो आज हम आए हैं रोली जौनपुरिया के घरे। जैसे ही उनके भाई ने पूरे 12वीं क्लास में पूरे आग लगा चुके हैं, मतलब कहाँ आग लगाई दी है अब तू? कहाँ अगिया लगाए हैं? ए, चला, बुताई आई, आवा, चली। कहे इस यार बौड़ा में आग लगाई दी। आग ना लगाए हैं, मतलब पूरे कक्षा में टॉप करे हैं, एक नंबर पे। आग लगाए ना, पत्रकार भया नदी के गाड़ू। पत्रकार पहुंच गए हैं ससुर। हाँ, कायदे से बोला। तू पत्रकार भात ना उठाई सकती। काहे गोड़ उठाई तम? बड़ा आयन है, कहत हन भाई मार आग लगाए, इतना नगद भाई। का भा रहा, कैसन कहता आग लगाई देहन हमार भाई? एक नंबर पे आए हैं पूरे स्कूल में 12वीं में। अरे मोरे माई, एक नंबर। पत्रकार कहाँ रहा तू, पत्रकार? का कहत हन पत्रकार? एक नंबर पाए बाटे। पूरे 100 बालकों में सबसे फर्स्ट नंबर इनका आया है। एक ही नंबर पर गदहा हम कहत रहे सरवा फेल हो जाए सरवा। करे तो ये एक हम पहले ही कहत रहे, एकरे सारे कुछ सारे 2 या 3 नंबर पावे चाहत रहा। पास हो गए हैं, टॉप नंबर आए बा। अच्छा, टॉप करे हैं, मतलब सबसे ज्यादा नंबर। सबसे ज्यादा। हाँ, 10 नंबर पाई बा अपन भाई। चला, ये राखी सरवा ये पत्रकार, रुका, रुका। तो कहीं राखी सरवा फेल ही हो जाए, जना सार पास हो ये पत्रकार, तोहार मुंह मीठा बतिया जावत है, मुंह मीठा कुछ। तो हाँ सरऊ कह, हम तो सोचिए राखी देखा, कहत रहे ना, पास हो जाब हम। तू तो सरऊ कहत रहा, हमरे सस्पेंस भाई कैसे कहता पास हो जा भाई। वो तो ये ना होते न पता नहीं चलत। रोल नंबर तो याद ही नहीं बा। इनका 100 में से 99 आए बा, उकर राज ओज बतावा। जैसे सब पहले मीठा कइली। पत्रकार, चापी ला पत्रकार, मुँह मीठा कइला, ला पत्रकार। पत्रकार खाई ले, कहूँ से, कहूँ से। नहीं, अरे, अरे। अरे मार भाई, ले, ले, ले। चाप ले मार भाई। अरे ले, तोहूँ खाई ले। हाँ। कल जब गाड़ी क करिखा छूट गया। हे पत्रकार, तोसे ना खवा तो दे, हम खाई नहीं पत्रकार। न खाबा का तू? खाई ले, बस करे, इतना खुश जिन होआ। पहले कई नंबर पाए बुआ सुनू है? कुल 100 में से 99। अरे मोरा माई, ले एक और खा। एक नंबर ना पाए ना और, 99 नंबर, 100 पावे चाहता। इनहु गदौरी में बात जमाई। ला, ला, पुई, पुई। जरा कहो बाप तू, भाई मार टॉप करे बा। कुछ बोले देबू, कुछ बताऊबू, कुछ बताइए, जैसे टीवी पाए का? और का? अरे मोरी माई। कैमरा चालू है। हे पत्रकार, जौन बिस्कुटवा भकर भकर चापत रहे, हटाई देबा, काट दे हसीनिया हाँ, वो। कुल कट जाए। ना? तब हाँ। कुछ सवाल कइ लेई? कइ ले, हम उस करा। हम इनकर बड़की दीदी हई, और जैसे इनकर पूरा टिफिन उफिन पैक हाँ, टिफिन उफिन पैक कुल करत रहे, और जैसे टॉप कइ देहन है, तो इनकर पूरा टॉपे में हमारा ही हाथ रहा। हाँ, संझा के कुल चाय वाय बनाई के जब पढ़त रहे तो वही देत रहे। पढ़ाई तो हम इनका जाई, काउ देत रहे हो? चाय पानी पिया। हाँ, तो इनका हम चाय पानी कुल देई, और टॉपे में हाथ ना रही, तबे टॉप कइ देहन। अरे पत्रकार, हमार भाई खूब पढ़त रहा, कोपचे में जाके मलवा से बतियात रहा पत्रकार। अरे, ये तो बेइज्जती करवावत हो, आई कुल। अरे, टीवी पाए। तो मलवा, मलवा का करे? सॉरी, हे पत्रकार, ओका सीनिया काट दिए, कहत है ना, ई जाए कोने में किताब इतना लई लई, मोट मोट हमरी की ना किताब पढ़त रहा। पढ़त रहा। हाँ। हाँ, हाँ, सही बतावत है, हमार भाई बहुत एलिफेंट बा। एलिफेंट? एलिफेंट क्या है? इंटेलिजेंट। अरे, सही पकड़े हैं। हाँ, इंटेलिजेंट। क्या पकड़े हैं? वह रह जा। का है, बतावा ना। इंटेलिजेंट। तो जैसे तोहई मैथ्स में 21 में से 21 नंबर मिला, तो ओकर कुछ बतउबा, कैसे मिला? रोके है एगो। का रोके है? का रोके? का रोके है? ई बताओ जिन, कोल्ला रोके है? कुत्ता है का एक नंबर का? का रोके है? अरे, कैसे नंबरवा मिला, कैसे, मतलब, कुछ बतउबा आइडिया जाने। हाँ, कैसे इतना नंबर पाए, टॉप कइ गए, बताओ, ऑडियंस जाना चाहत हैं। सबके बतउबा तो आइडिया है, हाँ। सब पढ़े चाहत हैं, जैसे शिक्षा, उन्हों सबके ज्ञान होए। बताओ। कुछ आइडिया बताइए, इतना आपने टॉप कर लिया है। बस हम खाली माले से जब बतियात रहे रात में हम। इतना इज्जत ये धो देता है हम। क्या बोले आप, सुनाई नहीं दी। माले से बतियात रहे। अबे सरवा, माले से बतियात रहे, ई का बतावता है? तो चलिए इनसे कुछ सवाल पूछेंगे जो कि सब्जेक्ट के बारे में होगा। तो चलिए पूछते हैं इनसे सवाल। ताजमहल कहाँ बा? दिल्ली में। अच्छा। कितना अच्छा जवाब दे हैं, दिल्ली में, एकदम राइट आंसर दे हैं। चला दूसरा पूछिए। पत्रकारवा ना जनते हो सरवा। हाँ। और भारत की राजधानी कहाँ, बताई दे? भारत की राजधानी? चलो वही बता दीजिए। मुंबई। अच्छा, चलो ठीक है, तुम एकदम सही जवाब दे रहे हैं। आपको टॉप नहीं, सब करना चाहिए था, टॉप लेके घूमना चाहिए था आपको। और पूछा? हमार भाई बहुत इंटेलिजेंट बा। का सिखाए रहे तू? इंटेलिजेंट। हाँ, यही। देन कैसे फेमस होइ गए, मतलब कैसे टॉप कइ लिए इतना, स्कूले में तोहरे ही नाम चलता, कैसे, मतलब कुछ बतउबा? कुछ नहीं जानता है। कुल क्रेडिट पूछत हन, मतलब केकर रहा, केकर हाथ रहा जवन तू इतना टॉप करे? हमरे मलवा के। और का? तोहार थोड़ी ना रहा। का यार भाई, मलवा मलवा करे है, बहिनी भुलाई गए। तोहरे मलवा क्रेडिट रहा, का करत रही उ बतावा? ओके पता ही नहीं क्रेडिट। रात भर बतियात रहे रजाई में, गर्मी होत रहा है लेकिन रजाई में बतियात रहे। अच्छा, पसीना होत है? हाँ, पसीना होत रहा लेकिन तबो बतियाई हम। अच्छा, पानी वानी लेके नहाए वहाए के बतियात होता ना, बहुत अच्छा काम करत है। क्या हो गया है? यार भाई, तू मलवा मलवा करे है, हमार नाम ही ना लेते हैं। हमार पत्रकार के ना, ये गणिया मार देबो। हमार भाई ये कुल टीवी में होता। आपने जो बोला है, उस पे एक्शन लिया जाएगा कि आप पत्रकार को ऐसा कैसे कह सकते हैं? पत्रकार लकड़ी लेके मुँह में घुसेड़े जाता, तब नाई कवन माइक है तोहार? ए मन आवाजिए कहाँ से आवत है? अंदरवा। अच्छा। देखा छेद बने। अच्छा। ये माइक बनान की। Hello, hello, hello. Camera और लाग बना करूँ, देखा तो है। तब तो नकटी उकटी और बार ना की कुल दिखाई गए हुए। पत्रकार, तू तो बेइज्जती कराई देता है यार। हम गलत जोरी आइ गए का भाई? तुझे पागल लागत है हमें धीरे धीरे। इनका नाम पत्रकार चाप दे उलट जाए क्या? पहले ओकर नाम इनका नाम अजय सिंह है ने? अरे मोरे माई। का हो रे मोरे माई? हला ला, अजय नाय, मुलायम यादव है ने। तो भाई कहे, ई चुतिया घरे कहाँ से आइ गए? हला ला, ए पत्रकार, हमार बिस्कुट खाया, वापस करा पत्रकार। सरऊ बिस्कुट खाइ लइ गए, अब हमरे घरे चला आया नदी के गाड़ू। यार भाई भले फेल होइ गया, अब देखा रिजल्ट का आएगा। मलवा, मलवा, सरऊ के करे रहन, मलवा, मलवा। वो दूसरे घर समझ तोरे यहाँ चला आए। मतलब टॉप वाप नाय, दे सारे चेक करी तई फेल होइ गए होबे रे। अउ अगर फेल भया इतना कूचब, इतना रोल नंबर पूछ सारे से। रोल नंबर बताओ। 22। बोल और आगे जल्दी जल्दी बोल। 24। 32। 48। बोले। अबे सारे जल्दी जल्दी बोल, हमारी बहुत हार्ट अटैक। 06। बस। और पासवर्डवा केकर डाले है? वही मलवा के। देखत हो हमार डाल जल्दी से देख। का लिखी मलवा? हे देखा, खोली के सही मलवा के पासवर्ड डाले रहा। ए, रुक, रुक। कौनो में दुई नंबर, कौनो में एक, ये फेल होइ गयन। मार सारे कहत रहे हम तोर भाई ऐसे ही बात। यार, फेल होइ गया ना, हमें बहुत रिस लागत आटे। पहले ही कहत रहे तोहार भाई ऐसे ही बा। अब सरऊ देखा हाथ रगड़त है ना भाई, पता चला मिर्गी आ जाए। फेल होइ गया। चल, चल, ले, ये पत्रकार है ना, ये फेल होइ गया है, कैसे लागत है आप सबके? का कैसे लागत करे, जो हम गदगद चलत नदी के गाड़ू नहीं तो कैसन लागत है? एक तो फेल होइ गया, ऊपर से ला नकुरा में घुसाई, घुसाई मारने वाला। इनकरे घुसौता काहे न मलवा, मलवा, ला बतावा, ला मलवा, मलवा क्रेडिट देता है। कैसे फेल होइ गया भाई? तू पढ़ाई लिखे में अच्छा लागत है एकदम। बतावा मलवा, ई मलवा के चक्कर में रजाई में बतियात हन नदी के गाड़ू ना, ए रजाई में पसीना होत रहा तबो बतियात रहन। जा अब बतावा ला। और तू पत्रकार हमार बिस्कुटवा दे जौन चाप ले रहा गबर गबर, खुशी में बताए। तू खाए रहो तू। फिर ले ले रहो। और नकुरन घुसा, ए पत्रकार चाप दे उलट जाए क्या, धाय धाय दौड़ा रहा। सही कहता हूँ। बड़ा आयन है। तबही लागत फेल होइ गए ना, आगरा दिल्ली में बा, यू बतावत रहे। तोहे बड़ा, तू तो कहे सही सही बतावत हन। कुल गलत बतावत रहन। गया वही नकल मार के आवत है खुदई। या डायरी ले है, कुल लिखे है, लिखे है। ये कुछ बोला या तारीफ करा हम। का हम तारीफ? बतावा। जब फेल होइ जान तो तारीफ का, भेजा जाए बम्बई कमाए। जाए का? नहीं। हाँ। सिनेमा हॉल में जाए। अरे मोरी माई, त सब जने जाना हम बहुत स्लिम है और हम 3-4 दिन से डाइट पे है, बहुत पतराई। पिक्चर के तोर ऑडिशन चालू बा का? हे, ओके, भेज दे कमाए, हम तो कहते ही परदेस। नगद वैसे कहता हम काहे कह दे? अब तुम फेल तू बड़ी नगद हो। आगे का करबा? का करे चाहता है आगे? बतावा, टेबल झोला पोछा और का करे? तू जैसे फेल होइ गया है, तब आगे का प्लान बा? फ्यूचर में का करे चाहता है? आगे का करबा? चलत है, अब एकरे बाद गाड़ी लेबे और मलवा के घुमाइब हर जगह। एकर कुछ ना होए, कुछ ना। पत्रकार भया, भाग जा नदी गाड़ू, नहीं बताऊ बा वहाँ पत्रकार। 4 साल, चौथी साल है, फेल होई। भाई बहन को लेके तारे है दोनों। वही हम खाई ले। खाइल कबो पाए ना हुआ लल्ला। लल्ला, चाब ला, ला चाबा बैठ के।